का जानी कहाँ अम्मा गई। कहो भैया। हाँ चाची। अम्मा के देखे हमरे? हाँ, वही मसाला बनता बा। वही बैठी हैं। बतावा, कहत रही घरा बनवाए दिया। अब उनके बनवाए दिए थे। अब पता ना हमरे से उनका ना बनवावे तो। नाही, कहत रही है कि छोटका के बनवाई धन। वह सब जने आपन बनवाई है। अब अम्मा ऐसे कहत रही? उनके जिम्मेदार हम, तो सबके जिम्मेदार थोड़ो है। ऐसे कहत रही है? हाँ, हाँ, पूछ लिया जाए कि। अरे राम रे राम, मतलब बाप बूढ़े के मन में भरा जा, वहीं बैठी, हाँ, जहाँ मसाला बनत बा। और उनका हेरत है ना, कब्बे से उड़ी है, पता वही ना। मसाला वही कोने में बंद बा, बैठी यहाँ चुपाई मारी। चलिए, तब उनसे मिली थी। कहो भैया, अम्मा कहाँ गई? कहो अम्मा। का? तू यहीं आई बैठी हऊ? का करी? बैठी हूँ। का करी? तू तो कहत रहू है कि घरा जौन बा हम बनवावत है तो सबके बनवाऊ। हाँ। तो ई का बाटे, एक जने के बन के तैयार होइ जात बा। अबहीं छत ओस परा बा, कुछ भवा है हम इनका बनाई दियो, तब देखा। अरे तो वहू आर तो कुछ साइत सगुन कइ दिए जहाँ तू है। बड़ा नीक मिस्त्री है, वो है, यही महा लुसुर लुसुर लगाए है। लुसुर लुसुर लगाए है। बढ़िया मिस्त्री हियरा, तब वही लागे बनवावा जाए। अब मिस्त्री भैया से का कहत रहो कि हम छोटका जिम्मेदारी उनके सोन आपन आपन बनवाई है। कौन मिस्त्री रहे? कौन मिस्त्री रहे? नहीं, मेरे भैया से कहत नहीं रहू। का कहत रहे उनके, वो झूठो बोलत थी, बहुत झूठा है। जो कह दिए कि कहत रहू तो? अरे कहाँ? मतलब तोहरे अंदर खुदे चालाकी भरी बा। हमरे चालाकी ना, ना, तोहरे तीन पाँच भरा बा। देख ले इनके, देखत हो भैया का सब झूठे बोले। बहुत, अब तोहरे सबसे आवत ही, तिहार ओहार बतियात ही है। का बतियाई थी? ये सब तोहर मुँह देख के और फिदा होइ जात ही। का अम्मा, सब भाई भतीज हुए, बेटवा हुए, करत हैं तो ऐसे कहबू तू? इनके सबके न बात हमें नीक लागे और न काम अच्छा लागे। चला, पुछाई था। चला, चलो। चला, ई लगी बुढ़न चल। चलो, चलो, मैं बताई थी इनके। जमने हुए, जमने। यार, वह तीन पाँच, तीन पाँच। चला। का? का कहत रहन तुमके? हाँ, नानी। का कहत रहन? अरे, तू नानी हो, चाची हो, वो बतियात रहो, सुने ना है। बतियात रहन, सुने नहीं। थोड़ा हमसे बतायु कि ना बतायु? तोरे मन में अगर खोट होए मन में। मन में खोट ना है ना। हाँ। तोहरे सब तीन पाँच कह के ये कहत ना रही भैया। तू तो कहत रही, सुनन बतायन। हाँ, तू सुने बतायन। बताए, इनका ऐसे करे के चाही। हम कुछो ना करें। बोला जब अब तोहरे सब जब लपटियान है वो लड़ावे पर तो हम ना करब कुछो। कहाँ रहबू बोला जात नानी, भगवान खिया जाए के बाय। छोटका पता ना है ना, नैहर में जाए के बैठी है। उनका घर नहीं मरी जात है। हाँ, मरी जात है। छोट छोट गदहरा है। छोट छोट गदहरा है। तहार सयान सयान है जे कुल कमाए लायक है जे। ओकर के बा? देख ले भैया, रुका, दुई आँख करब देखत है। जवन देखा करा, एक आँखी देखा करा। तो जब दुई आँख बा तो कैसे हम एक आँखी? नहीं, नहीं, सबका एक खानी माना करा। हाँ, मानी थी मुला सब तीन पाँच, तीन पाँच, यार वहार जौन ए मिस्त्री ये है। यार वहार लगाए। हमो तो मिस्त्री हुई। देख ले मिस्त्री, मिस्त्री किस करती हैं, देखत है। वहार पानी छोड़त बा, मसाला बनवत बा, यही सब जने मारे है, हमका रहे न दे। तो तू घर से का करे, यह चली आओ तू तीन पाँच बतलाए। तीन पाँच जौन रहे हमें से कहे हो तू। तीन पाँच ना बतलाए। ये हमें अपन मानी तब्बे तो बताई नहीं। तो हम का इनसे कह दिहन? अब जब यहाँ बाहर, यहाँ बाहर नहीं नानी, बतियात रहे तो सुने न है हम। तुमसे तो हम बतियात ना रहन। अरे हमहू सुन लिहा ना, तू नानी हो, का बतियात हो, का ना। वैसे गुस्सा लागे तो वो न हो। चलो ठीक बा, छोटका जाके बैठी नैहरे में, यहीं तब खायू, बैठी रहो ऐसे। हम जात है घरे, आ तू आपन यहीं रखाओ, उनका घर बनवावा। जब अइहैं तब तुमका खाना पानी देइहैं, उन्हें टाइम मारत ही। तहार बनवाओ, तो तुहू देहु खाए के, नहीं तो ना देहु। कहाँ खात ही तू, कहाँ रहत ही? आई थी, आई थी। दोपहर खवौती का मारे हैं, कचरवा मचाए दे हैं। कचरवा मचाए हैं। ये यहाँ ही घर बनवावे, और वहाँ ही मिस्त्री उस्त्री चुगली करे, घर के बुराई करे। करा तू बुराई। दूसर मिस्त्री हेरी तब तोहार बनवाई। दूसर हेरबू तो हम घरे तोहार गिराई देबे, जब ये ना बनाई है तो। हम इनसे ना बनवाबी, चूल्हा बा। ना बनवाओ। मिस्त्री। हम आज बिहाने से ना हुए।